कुछ औरतन का देखित है अपने आसे पास कि वह अपने पति के नजर मा बहुत ही समझदार, बहुत ही घर संभाले वाली, बहुत ही गृहलक्ष्मी बनी रहत ही। और पति के नजर मा उन्हिन के बहिन महतारी का दोषी बनाए रहत ही। इतना उनके मतलब दिमाग मा खुराफात भर देत ही, ब्रेनवॉश कर देत ही कि वो अपने बहिन महतारी से बोल के राजी नहीं रहत हैं। और वही औरतें अपने पति के पीठ पीछे अपने पति के कमाई अपने मायके वालेन का ढोए ढोए के देत ही, अपने बहिन बहनोई का ढोए ढोए के देत ही हैं। और वैसे वे मायके वाले हैं कि जे पावे तो बिटिया के ससुराल के मटियो रक्सा ठेलिया लगाए के ढोए ले जाएं। तो उनका हम बतावा चाहित है कि जे अपने बिटिया के ससुराल से ढोवे शुरू कर दियत है, ते कब्बो अपने बिटिया के मदद नहीं कर पावत है। और जौने दिन उनके पति का कोनो परेशानी भय या कहीं पैसा के जरूरत लाग, क्योंकि समय एक सा नहीं रहत है, तो वह दिन वे ढोवे वाले मदद न करिहें ढेला भर के। मदद करिहें तो तोरे ससुराल वाले करिहें, नहीं तो कोई न करी। वह दिन तोहार पति बिल्कुल अकेला खड़ा मिली। अगर हमरे बात में तनिको सच्चाई है तो एक लाइक और एक कमेंट जरूर किहो। जय श्री राम, जय श्री राधे।